और यार, का समाचार बा? ठीक बा। ठीक बा। कैसे है? ठीक ही बा, खाए बिना नाही मरत है, खाना पीना खवात है, ऐसे बैठा रहत है। और बता, कैसे आया हमरे लगे, कौनो काम? काम ये रहा यार, टाइम पास नाही होत रहा बैठे बैठे, हम सोचा तू कुछ जानत हो, बस ये बतावा, कौनो चुटकुल्ला फुटकुल्ला, गाना गुनी कौनो भोई बतावा। टाइम पास करे चाहत है? हाँ। अच्छा, देखा है लेडीज कैसे रोवत ही ना? हाँ, हाँ। चुप गवा। और चाहत है का? और का यार, इतने में तो 2 मिनट तो खतम होइ गया हमार। और चलाओ कम से कम का घंटा, हाँ, का घंटा पास हंसी। मजे के लंबा खलिहर है। हाँ। खलिहर, अरे यार, कहा थे ना, खाए बिना नाही मरत है, हम बैठे बैठे पैसा आवत रहत है। चला, अच्छा सुना। एक 4-5 साल का लड़किया रहा। हाँ। वो अपने दादा के एक दिन दुइ झापड़ मारेस। अच्छा। कहे बता, बुढ़ाई तक तू हमारे किनारे आई गया, कुछ हमें सब रुपया पैसा रखे है कि तोहरे चला जाए के बाद हम सब कटोरा लेके भीखे मांगब। हाँ, हाँ। तो दादा के दिमाग काम के चला गए, दादा बाजार कलम लेके आके लिख के रखी कि कितने, के के कितना रखे, जौने हमरे ना रहे के बाद वो पैसा हमरे घरे वालन के मिल जाए। अच्छा। कलम लेके आवत रहे, पुलिया रही, बम्मा के नरदा के पानी जात रहा, चढ़ाए नहीं पान, लड़खड़ाए के साइकिल सही लेके गिर गया। हाँ। नरदी में गंदा पानी में। अच्छा। और ओकर कलम वहीं गई, हेराए लागेन, बोखार छोड़ के रोवाई। हाँ। कहते, "हे भगवान, हमार कलम हेराए गई।" हाँ। भगवान प्रगट भएन, कहे, "क्या हुआ बुड्ढे?" हाँ। कहे, "भगवान, ये हमार कलम गिर गई।" हाँ। भगवान तुरंत ओलियाने ने एक सोने कलम निकालेन। हाँ, हाँ। कहे, "बुड्ढे वाली है?" दादा कहते, "नहीं, हमार ना है।" हाँ। फिर भगवान बुड्ढे ने चानी निकालेन। हाँ। कहे, "बुड्ढे वाली है?" हाँ। कहे, "नहीं बचवा, ई भगवान, ये हमार कलम ना है, हमार 5 रुपया वाली रही, 10-20 हजार के नहीं रही, एक आध लाख के।" हाँ। तब भगवान बुढ़े जौन गिरी रही, उ निकारेन। हाँ। कहे, "बुड्ढे, तुम ईमानदार हो, तीनों कलम ले जाओ, सोना, चांदी, प्लास्टिक सब।" हाँ। आयन घरे हल्ला मारेन घर वाले से कि हमसे भगवान मिल गया, वहीं गंदा पनिया में, नरदवा में। हाँ। कंधौरवा में। हाँ। कहतन, "दा चुतिया ना, इतना विंध्याचल कड़े माने को मैहर का कतौ भगवान ना मिले, तो हम नरदवा में, गंदवा में पानी में भगवान आ जाए।" कहे, हाँ। "चला दिखाई।" हाँ। बड़े दावा के साथ 101% दावा के, "चलम दिखाओ, लिया चल देन दिखावे।" हाँ। पूरा परिवार चल दे, उनका बुढ़िया माई आगे नहीं हुई, देखत हैं कि अगर भगवान यहाँ नरदा में फिर एक दाई निकल जाते हैं, हाँ। तो हम अपने मनसेधुआ के 16 साल के बनवा ले, जौन बुढ़ान कन चुचका थे। और वैसे नहीं हुई, झांका देन, तब से हवा के झोंका है, बुढ़िया लहरा गिर पड़ी। हाँ। अच्छा, गिर गए, लगेन दादा रोवे फिर। हाँ। कहते हैं, "हे भगवान, माँ मलकिनिया गिर गए।" हाँ। भगवान प्रगट भएन, कहे, "क्या हुआ बुड्ढे?" कहे, "भगवान, माँ गृहलक्ष्मी गिर गई।" हाँ। भगवान प्रगट भएन, तुरंत लियानन गएन, 16 साल के चिक्कन के परी निकाले नरदवा में से। हाँ, हाँ। एकदम नई की चिक्कन की छटकहन के। हाँ। कहत हन, "दादा, ई वाली है?" हाँ। कहे, "हाँ भगवान, ये है।" कहे, "दे देखो, नहीं देख के बोल रहे हो, ये लालची हो गए हो। हाँ। पुरान गिरा के नहीं देख रहे हो?" हाँ। कहे, "नहीं भगवान, अभी डराते कलमिया दिए, कब हाँ, कभी नहीं है।" हाँ। हमार 40 साल के देबा। फिर कभी ना, हमार बुढ़िया गिरी, वो देबा 60 साल के। हाँ। कब बुढ़े ईमानदार है, तीनों ले जाओ। हाँ। हम तीनों ले जाओ, तो हमार नतिया फिर मारे हमें। हम यहाँ एक ना पाते, तो बुढ़ा गए तीन तीन थे। हाँ।